त्र्यम्बकमियजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्ष्यमामृतात् ॐ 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 त्र्यम्बकमियजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्ष्यमामृतात्
मृत्योर्मोक्ष्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् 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 मृत्योर्मोक्ष्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं
मृत्योर्मोक्ष्यमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् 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 मृत्योर्मोक्ष्यमामृतात्
उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्ष्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् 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 उर्वारुकमिव बन्धनात्
मोक्ष्यमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्ष्यमामृतात्। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि।
वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ
भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं
संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरे गौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरे गौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरे गौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरे गौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरे गौरं करुणावतारं संसारसारम्
भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम्
संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन्तं हृदयारविन्दे भमं भवानी सहितं नमामि। ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारम्
शिवाय ॐ नमः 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 शिवाय